शिवानी महारानी, रसोइया पूरी गंधात पड़ी है, कौनो मतलब है तोका? का करी, वही करबे का? अबहीं कब करबू? सवेरे काम पूरा पड़ा है, कब हम बनउब, कब खाब, का करब हम जौन बा? खाए के रखा ना बाटे, ओमे देखात ना आए है तोका? उहे बासी तेवासी सब खइहैं। हमें का पता? इतना अंगरा जिन दर्रा जितना तू करती है जौन बाटे, टेबल पूरा सामान इहो पड़ा बाटे। हमहीं ना आई त हमहीं सब काम करी, एक सामान तू फ्रिज में खीरा तक ना रख पाए है। नहीं। अरे बाप रे बाप, इतनी गंदगी फैली बा यहाँ घरे में। सवेरे से उनका ही समझ में ना आवत है, कौनो कामे नहीं बा। घरे जाए के, माने बाहरे जाए मरी और इहो आए गए, बता। ना देखा, ई बैग फैला है, बेडे पे रखा है। ई हियाँ, ई हियाँ, अरे बाप रे बाप। वाह, वाह। गजब का सीन है, धन्य हो प्रभु। सब जौन देखा जहाँ तहाँ सब पड़ा हुआ है एकदम से। अरे हद होइ गई भगवान। शिवानी, कहाँ गऊ? अच्छा, हियाँ बैठी है तू। तोका हम का कही बतावा? का कही का? तोहार दिमाग उमाग ठीक बा कि ना बिल्कुल से? का भा? तोका कह कि घरे सारा सामान उमान सब तरीके से रख दिहू जौन बा। घरे से बाहर निकला तो तोहार जौन बाटे हियाँ लीड लगा के काने में ठेके लगी रहत हमेशा। हैं? कुछ समझ में आवत ही ना होते तोके। हटावत ही। का हटावत ही? ऐसे हटाई जात है? नींद आवती है तोहे? सोवत रहे। ये हाल का रसोइयों खोए सब। साफ है सब, बहुत बोलत हुआ। अब तो मन कचर कचर चढ़ जात है। हाँ, चढ़ जात है जौन बाटे। हाँ। ई बिस्तर आटे, मतलब, हुआं से आवत है, देखत है, कपड़ा हुआं फेंका, क्रीम, पाउडर, बस्ता, जौन देखा, तौन सब फैला हुआ है एकदम से। अरे, हटावा तनी। जब हम आए, तबे तू काम करा, ओकरे पहले तोहार काम ना होए पाऊ, तक सारा काम व्यवस्थित कइ देई हम, जौन बाटे आवे पहले। अब वो फैलाए गए रहू का, हम फैलाए रहे का? हम फैलाए गए रहे, फैलाए गए रहे, तोका केतना ना, तू बटोराइन भी ना है ना? अच्छा, बटोराइन बारे, हाँ। शिवानी महारानी, रसोइया पूरी गंधात पड़ी है, कौनो मतलब है तोका? का करी, वही करबे का? अबहीं कब करबू? सवेरे काम पूरा पड़ा है, कब हम बनउब, कब खाब, का करब हम जौन बा? खाए के रखा ना बाटे, ओमे देखात ना आए है तोका? उहे बासी तेवासी सब खइहैं। हमें का पता? इतना अंगरा जिन दर्रा जितना तू करती है जौन बाटे, टेबल पूरा सामान इहो पड़ा बाटे। हमहीं ना आई त हमहीं सब काम करी, एक सामान तू फ्रिज में खीरा तक ना रख पाए है। नहीं। मतलब का बा तहार? का मतलब बा? मोबाइलिए में घुसरी रहबू? बोला। बोल चुके हम, चल के फटाफट काम निपटावा। 1 बजे तक हम इतनी दूर से लौट के आई है, तोहार कौनो में जमुआई लेती है तू चारों कैती से। हमें सोवै के है। सोवै के है। रोज के रोज उहे काम बा तोहार, जब आई तब तू काम करे शुरू करा जौन बाटे, नहीं तो आराम से ही बैठी रहत हो टीवी देखत की। हाँ, हाँ। हाँ, हाँ, हाँ। ऐसे काम न चल पाए। पहले पूरा ओकर साफ सूफ कर, तब ओकरे बाद एका सब कर। पहले बर्तन अपने धो ली तब ना, मैं खांसी भी हो जाए। खांसी भी हो जाए। बता, मलाई मच्छर पड़त है जौन बाटे, कौनो काम ना आवा, कौनो काम से धन्य हो, जौन काम हाथ लगाई उहे काम बता, सब जौन सामान जहाँ रखा है वही पड़ा बाटे। हद होई भाई, देखा इका दशा ही भी तरीके से है, खुला ढका सब पड़ा हुआ है। ऐसे कई दिन चले? का कई दिन चले? नहीं, यह तरीके से कई दिन काम चले हमार तहार जौन बा? जे दिन चले, और जिम्मेदारी नाम के तोहरे ऊपर चीजे ना बाटे। हुआं से भाग के आई, हिये चली मरी अटक के। घरे में यहाँ तो कुछ काम धाम कई लेवा करा। करे तो ये अबहीं वाला काम है, तो अबहीं करब ना। सबेरे से बैठी है, जौन बा कुछ करे धरे के ना रहत है। का जनी का करे के है? का जनी का करे के है? रोज आवत है, रोज उहे काम बा तोहार जौन बा, रोज उहे तू करती है। जब आए लौट के सब ऐसे छितरन बेलन पड़त, हमरे आवे पहले सारा काम तू कर ना सकतू? अकेले मजा ना आवत ना। हम मजा लेबी ना तोहरे। और का? वाह, वाह। अकेले का करी, हम सोचे आवत ही ना चाचू, चाचू, चाचू करवाई ही। बारे चाची के बिटिया। हद कइ दे यार। अब वहीं जाब कमरा मुआ कहती ना, तो उहूँ देखब तू सब छितराए पड़ी होबू जौन बा। एक काम तू ना समेटतू। हम झांसी की रानी होई गई ही। कि हम बाहरो जाए के अटक के मरी, घरो में आए के अटक के मरी। आ तोका सिर्फ घरे में रहे के, तबो तोका उ नाय बाटे। सवेरे की सब काम कइ के रहे का, सब अच्छे संवार दे होतू, तो ना बनते? संवारे रहे, फिर फैल गयो तो का करी? हाँ, क्यों रहन है, अपने संवारत है, अपने बिगाड़ती है, फिर संवार करती है। जवाब दे में तो एक नंबर ही है, जवाब दे में केउ तोसे पीछे ना जाए पाए। चली कमरा में देखी तब पता चले। हे, अबे कल तोहका बोले रहे ने, बतावा, ई कपड़ा लत्ता सब ई धरा बा, फैला बा, वहार देखा तो वहार कपड़ा छितरान बा। जैसे उतार के जात हूँ, वैसन पड़ा बाटे अपन, जैसे रख के जात हूँ। तोहूँ तो कुछ काम कहि के जाई थी। तो जौन हमें कहि के जात हूँ, हम आपे कह दी थी। इतना अति जिन मचावा। का अति मचावत है? का अति मचावत है? अपन मनमानी घरजानी होइ गया है जौन बा। ना बने तू हो बतावा हमका। विदा विदाई के फुर्सत करी तोहरो। अच्छा। अब चली इहो सब करी जौन बाटे, एकरे बाद चली खाना में जुटी। अब भाई तू सोफा पे लेट जाबू आराम से। का करी और फिर? का करबे और? चारों कइती कुल छितराए रहत हिन, सहूर के पैसा बा नाही, कुल फैलाए फैलाए चल देत हिन। कुल करता रहा तब ना करे है, ना भवा, ना भवा, दुनिया भर एक बकैती करत रहत हिन। चली जाब ना तो समझ में आए, अकिल ठिकाने आइ जाए। तो वहीं हुआँ बहरवा करही, घरम करही तो समझ में आए। अबे करे जाते तब ई हाल बा। 52 ठी तौलिया बा, 52 ठी कपड़ा बा, काव केतना दोहरा या फरारी फरारी पहिन पहिन के सब करे हैं, साड़ी बाहर लसराए हैं, कुछ चौपट के धराए गए। बहरे जात है मनई का, बहरे जाए के बाद काम ना करत? हमहू बहरे ना आई थी, हमहू अपने घरे जाई थी तो काम धंधा कुल करी थी कि हमरे घरे की करवाई बा? बतावा, इनका ना समझ में आवता, बहरे करा, घरे करा। ये खाना ना बना सकती, अब कपड़ा तक का ना धो के धर सकती, ई हाल बा। बतावा, लड़कियन का स्कूली ड्रेस आई, जैसे भूसा रखे हैं यहाँ। जाए दे, चौपट के ऐसे कुल धर दिया ही, आपा धरी ही सिरिज की। तो चौपट के धरा इनका रहे। शिवानी। फिर आ गई मुड़े चढ़े बारी। हियाँ, अरे मोरे राम, अबे ई झउआ भर कपड़ा हियाँ धरे पड़ा बाटे। धरे पड़ा बाटे। हम कहाँ कहाँ तोहका पीछे पीछे लाग रही, तोरे पीछे पीछे लागी तब तोहार सारा काम पूरा होए। हमार काम पूरा हो गई, तोहार काम एक्स्ट्रा काम करत है, जानू एक्स्ट्रा काम करती है, हद हो गई बा एकदम से जौन बाटे। का हम ना रहते तू सब्जी उब्जी ना छौंक सकत रहू? सब्जी छौंक ले हो तू। कुछ न छौंकब बघारब, ऐसे आलू चुरे धई दे, खाऊ। काम करबो करा, उते मन कचर कचर शुरू हो जाए। कचर कचर ना है, ओकर शुरू होत ही, एका बुरा जिन माना, लेकिन तहार आदत बहुत खराब हो चुकी बाटे। बार बार ई चीज कहत ही जौन बा। कपड़ा उठा के ले चली आया, सुखान ना आया है। झुरवाए ले हो तू, हम चली गए रहे तो एका सब तो करे तोका रहत ना जौन बाटे। नहीं। हैं? बिल्कुल ना। अब चला जल्दी से रोटी वोटी सेक के दे, भूख के मारे पेट पिराता है एकदम से, उतनी दूर से थक अब रोटी वोटी कुछ न सेकब, जा सेक के खाए अपन। इनका कुल कई देई हम। जौन हम करबे उहे करबे ने। रोटी बनाए दे, खाना बनाए दे, दुनिया भर के सब काम करवाए ले हमसे। सवेरे उठ के उठा तो पूजा पाठ करे के बाद चल ही जात हूँ। आज का करी, सवेरे खोली बा ना कोर्ट, अब जौन बात हमका सवेरे जाए के पड़त है। तो थोड़ी बहुत हेल्प तू करवा रहे हो, तोहरो काम ठीक रहे जौन बा। अब देखत यह हियाँ आवत है, बिस्तर पूरा छितरान पड़ा बा, किचन में जाते हुआँ पूरा गंदान पड़ा बा। ऐसे काम ना होत है, काम सब से एहतियात से करा करा, अच्छे से काम करा करा जौन बा। नहीं, बहुत खराब। मनई देखत कहा यार, देखा चार आदमी मनई आगे बताई तो वो मनई कहा कि देखा कितना बढ़िया शिवानी काम करत ही। गुण सहूर सीख ले, आगे काम दे, कतो तोहार बियाह गवन करब, तो कम से कम ई तो न रहे कि हाँ देखा कुछ सिखाई ना रही चाची इनके। हैं? ई मनई कहा कि हाँ देखा चाची वो रही खूब सिखाईस काम धाम। अच्छा। कहा बानो गुण सहूर आपका माई का ना बाप का, गुण सहूर सीखे रहबू तो इनका काम दे। चला बढ़िया आटा सान ले और रोटी सेक दे, दू रोटी हमहू के खाई, तूहू खाई ले, भुखान होबू। ना, हमरे ना भूख लाग, जा बनाई खाई ले। गुस्सा नहीं किए हो, तार चाची एक चार बात बोल दिन तो सुन नहीं सकतू। अब तो मन कचर कचर शुरू हो जात। कचर कचर का शुरू हो जाई तो तोहार कमवे कहत ही ना कैसे बाबा। देखा वहाँ अब उ साड़ी वार पहन के गए, ओका चौपट दे हो तू, कपड़ा वार पहन चौपट देई, सूटकेस में बंद कर देई। बहुत बोलत हो तू। अब मारब। मारब। इनका चौपट देई, ओका चौपट देई, कुछ चौपट कल को उंगली उठावे बिना सब खड़ा हो जाइए, कह दी कि अपने साथे रखे रही, कौनो काम सहूर सिखाई ना है। तो महतारू कल का आए बोले लागे कि का सिखवत रहो, तोरे लगे पठाए रहे इनका तो। रही गवा, खत्म? खत्म होई, चला। चला। किचन छितरान बा, ओका समेट दे और जल्दी ले आवा, खाना खाई। नहीं, दे दे, पापा खा ली तो अघा जाओ। का भुनभुनात रहा तू, जौन बस साफे साफ बोला ना। बतावा, इनका हम लई आए ही सहूर गुरु सिखवे बिना, और ये जौन बा दिन भर मोबाइल टीवी देखत ही हैं। लड़के के नहीं ना कि दौड़ दौड़ फुदुक फुदुक के काम कर लेवा करे जल्दी से। तोरे उम्र में रहे बिना खोदा ही आरा डाक जात रहे। तब ऐसे, हाँ, बस कर, अब जाते हम आपा और काम करें। अरे मोरे राम, यहाँ लड़की के नखरा से ना एकदम परेशान हो गए हैं। एक दिन इनका हमका इनके महतारी लगे रुखसत करे के पड़े, कि वो बचाए न पाए इनका। न रही एक दिन न, त यहाँ घर में कौनो काम न हो। जय काम बताई तइये काम उठावत ही, जय काम बताओ तइये काम। अब रोटी सेक के रोटी दइहे हमका, अब हम रोटी खुद सेका और खुद इनका खियाओ तबे खाइहे। गई फिर टीवी देखे, ना इनका हम फुसिलाए के काम कराए सकी और ना इनका हम दबंगई से काम कराए सकी। बतावा का करी हम? हम तो हो यही राजधानी एक्सप्रेस, जेहर घुमा दे वहर घूम जाई फटाफट 1000 की स्पीड में। किस्मत एकदम खराब ही है हमार, जान ला कि केहू मनई हमका सही ना मिली, कि केहू सही मिला होत कि कुछ करत धरत, सब हमरे मुड़े चुरई भी नहीं आए। एनहु के लई आए कि जौन बा फोड़ के हाथ बटाई है, ते हमरे मुड़े खुदे बतासा फोड़त हियाँ बैठ के। हे राम, का करी, का जुग जमाना आए, जौन बा केहू कुछ न सिखाए सका, न पढ़ाए सका, न बोल सका। ऊंची आवाज बोली तो वह देखा मुंह टेढ़ कइ ली एकदम से। अब आई फोन करके बतवाऊ लगी है महतारी से कि हमका चाची बिगड़ी यहाँ। बहुत जुआते आई बा भगवान, कहाँ कहाँ जाई, कहाँ कहाँ हम करी, हे भगवान, तू कहाँ हा? अब का कही हो तो ना कह सकती कि हमका उठाए लेते, अबे तो हमार बहुत जिए के मन कहता है। हे भगवान, चलिए अब जाई रोटी सेकी, तब तक खाना मिले। पेट दर्द होला, सवेरे से बिना खाना पानी गए ही। तब ई जुग जमाना आई बा कि केहू सुनवइये ना बा, केहू जांगर ही ना बा एक पैसा के, कि केहू जांगर कौनो काम धाम सब कई लिए। जांगर तो उड़ी है। हमहू सब समय रहन कि महतारी जौन बा रच के बर्तन माजे लगे, तुरंते धोआवे पहुँची। चूल्हा पर कुछ चढ़ावे चलती है तो दौड़तिया आग बारे पहुँच जाई। हियाँ तू कुछू करत रहा, कौनो मतलब ना है बाटे केहू के। जमाना आए बा जौन बा, और कुछ न का। अब ये टीवी, मोबाइल सब लड़कन के बर्बाद करी, एकदम से बर्बाद करी। ना पढ़ाई के आए इनका, ना लिखे के आए, ना कुछ करे के आए। दिन भर टीवी देखे और सोवे बैठ के, और कुछ ना है बा जौन बाटे। चाची पिटियान गई भट्ठे कोलिया में, और ये चाची बदनाम हुई हैं कि चचीवा क लगा रही तो ऐसे कह दी, चचीवा क लगा रही तो वैसे कह दी, जौन बाटे। का करे चाची? हे माया, जाई खाना बनाई दे, नहीं खाऊ।